और मित्र। हाँ, पूरा सिस्टम वही हिला दे। का हाल है? ठीक है भैया। कहाँ है हो तू? ए भैया। अरे, कहाँ गिलत रहे, बल्लम चौके? कहाँ रहा आप? अरे, आप लखन लखन। कहाँ से लौटा? अरे, हम तो लौटा ही फाफामऊ से। जौन लंबा जाम लगा है, जान ला पिलई पिलवा मर गया था। मऊ का मरी है, मनई देखात ना है तो का गर्मी में। तोका हेरत ही, तो पता ही नहीं कहाँ बा भैया। अरे, हम बहुत दूर फंस गए रहे। चला हुआँ जानता व्यवस्था करे, सात आठ डब्बा च्यवनप्राश, हाँ। बादाम, काजू पीस के काने में भरे के है ओका। समझा? काने में कि खाए के है? नहीं, खाए के ना है, खाए के नुकसान करत, बात गहराई समझा। अच्छा, ओका अच्छा। काने में भरा, नाकी के निकाले के है। तो एमा इनामो होए? इनाम 7 रुपये 3 पैसा। इतने में का होए? अरे, हमन पागल है, तीन रुपया होई, ये छूट चलता है ना। मोदी की तरफ से। मोदी की तरफ से। ओका आप लें और जैसे शरीर बने ना बने हमका बताया, बढ़िया सिस्टम है हुआँ। च्यवनप्राश साथे साथे रसमलाई, दूध, कोफ्ता, हाँ। समझता है कि जेब में भर के भाग आवे के है। तब खाए के एको ना बा। ठीक है। एका बड़काए बक्सा में डाल दे के है। और जब चिरौंजी लाल हरे मिलिहैं, तो उनका तो दई दे के। हाँ, उनका दई दे के है, खाए के अपना एको ना आया है। ओका आप जेब में रखें, हाँ, और लेके चला आवें, खाए पिए, शरीर जैसे बने न बने बताइहैं। ठीक है। ठीक है, हमें जाते चला, और आपको छोड़ब हुआँ कहाँ जानता है, 7 नंबर पुल। हाँ, हाँ, 7 नंबर गेट पे छोड़ दो। हाँ, जहाँ मुर्दा जलावा जाता है। बस। ना? तो का आप समझा, 7 नंबर पुल पे छोड़ब आप, हाँ, हाँ। तो आप कैसे कह जाओगे डुड्डू चाल में। ठीक है। हाँ? कोनो दिक्कत? कोई दिक्कत नहीं। गड़िया कब ले हो? गड़िया लीन 7 दिन होई भैया, आप बैठा। अगवा खुले? नहीं, नहीं, खोले के पड़े, रुक जा, रुक जा भैया। बल्लम। गाना चलता है महू। गाना, हाँ, गाना तीन से चार दिन चलता है। अच्छा, अब खुल गए हो। बैठा। धन्यवाद मित्र। और बतावा का हाल है? अरे बहुत बढ़िया हाल है, जौन गाड़ी है, बहुत सही। ओका समझा बात हमार जाने। ठीक है। हाँ, चलता ही जैसे होए अपन। ठीक, ठीक। हाँ, वो करा जी। भैया प्रणाम। अच्छा, दिल खुश हो गया। चलो उतरे भाई। रुको। चला फिर जैसे होए मिला जाए, हाँ? भैया प्रणाम, जैसे होए। ठीक है। चले, हाँ? हाँ।